हरे राम, हरे राम हो, अब नाई बचबे। जनाए देव गौवा मइहाँ, केहू देखे दाखे वाले हुए मिल भेटाए लिए। अब हमार आखिरी वक्त चलत है। नाही बप्पा हे, ऐसन ना कहो बप्पा, तुहाँ कुछ होइ जाई तो हमरा सब केकरे सहारे जिया जाई बप्पा, घरा के देखी? बाबा चिंता ना करो, हम गौवा भर में जनाए दिहन बाटे, तो कुछ लोग अबे आवत हैं देखे। बप्पा, तुहाँ कुछ ना हुआ बप्पा, तू ठीक ठाक रहो। नहीं तो कल्लू के पापा कैसे बहरे कमाए पइहैं 4 रुपया। आज तू हो घरा देखा तो बहरवा अपन कमात है नहीं चिंते, नहीं तो उनके जियरा लाग रही घरा बप्पा। ठीक आ जाबो बप्पा, चिंता ना करो। नहीं बच्ची के हमरे बियाह गौन कैसे देख सुन के कइ पावा जाई, बताओ। अरे मित्र, कैसा? एकरे पहिले बतइबो नहीं कि उतना तबीयत खराब है। ये तो ऐसे गौवा मइहाँ सुनेन कि बहुत ज्यादा तबीयत खराब है। आय? अरे मित्र, आइ गयो, बस तोहरे जान लो इंतजार रहा, सांस तोहरे ही मटका रहा। काहे से तू आइ गयो तो जान लो कि हम मौजूद हई, हम जिंदा हई, हमरे तोहरे में कबो फर्क है नहीं। तू हो, अब हम नहीं चिंता हई। नहीं, नहीं, बिल्कुल, वो तो हइये है, हमरे लायक कुछ होई तो बताओ। अब हमार तो आखिरी सांस चलत है, डॉक्टर जवाब दे चुका है, कौनो पता नाहीं कब सांस बंद होइ जाए। ये बिटिया रह गई बियाह करे का, बहुत जगह ही देखेन, बहुत दौड़ेन, बहुत कोशिश किहन कहूँ होइ जाए, लेकिन तनी रंग के नाते केहू पसंद नाहीं किस। बिटिया के बियाह नाहीं भई, यह हमें चिंता है, यह हमरे छाती बहुत बड़ा बोझ रह गया मित्र। नहीं, नहीं, चिंता ना करो, देखो हम आइ गए ना, अब ई जिम्मेदारी हमार, कहूँ नाहीं भई बिटिया के बियाह है ना, कौनो बात नाहीं। हमार तोहार पुरान दोस्ती है, शुरू से बचपन के दोस्त होई, हमरे एक बेटवा है, हम ओसे बियाह तोहरे बिटिया के कइ देब, तू निश्चिंत होइ जाओ। ई तो बिल्कुल अब सोचबे ना कियो, ई चिंता खत्म कइ देब आज से। अरे बेटउआ देख तो लिए, बहुत कोशिश किहन लेकिन लड़कियन का नाहीं पसंद आवत। कुल लड़के देखते इनकार कइ दियत हैं, बताओ काव कइ सकित है। भगवान के दीन हुए, अब हम काव करी। अरे हमरे लड़के के जाने नाहीं, बहुत संस्कारी लड़का है। इनकार करे के तो सवाले नहीं उठत है, जौन कह दिहन भैया का करे के है, उहे करे के बस। आज तक लड़का कौनो चीज इनकार करबे नहीं किस, जौन कह दिहन उहे आखिरी लाइन होई ओकरे लिए। अरे नाहीं, फिर भी एक दाईं पूछ लियो, देखाई लियो भैया। काव देखाई ली? ससुर नाहीं कह दे, मार लाठी उनके गोड़ तूर देबे। अतना हिम्मत हमरे घर में केहू हमरे खिलाफ काम कइ दी? जौन कहा तौने पूरा घर करत है। तो हमार जीव हल्लुक होइ गए, अब हम चलित है। बप्पा, ए बप्पा, बप्पा हो। अरे हमारे बप्पा, अरे हमारे बप्पा, बप्पा के जियरा बियाहवा में अटका रहा बप्पा। अरे हमारे बप्पा। अरे हमारे बप्पा। रो ना बच्चा, रो ना। होनी केहू टार नाहीं सकत है, लेकिन हम हई। वो हमार बचपन के मित्र रहे, वही नाहीं है, हम हई। जौन कुछ हमसे होए पाई, बतायो, हम हाजिर है, तुम्हें कमी नाहीं महसूस होए देबे, ठीक है? और जौन कुछ जबान दइ दिहन, तौन जबान दइ दिहन। अरे हमारे बप्पा, अरे चाचा बप्पा बहुत करत रे, रे दादा। अब रोई बच्चा बंद करो, आगे जौन क्रिया कर्म करे के होए, चलो किया जाए, चलो हम साथे हई, ठीक है, अकेल ना महसूस कियो केहू। अरे बच्चा, अरे बहुत जुआँ काटत है बच्चा, तनी यहाँ देखत ता। अरे अम्मा, एतनी जुआँ, एतनी जुआँ, एतनी जुआँ कि काव बताई। पता नहीं कहाँ कहाँ से तोहरे परि जावा करत है अम्मा, एतना हेरबो करी थे तबो। अरे, कहाँ गए रहे हो? सुबहिया उठ के चला गया हो, अभी है आया है। मने खाना पानी का तुम्हारा टेंशन रहा था कि नहीं रहा था? अरे का बताई विजय के अम्मा, रामदास भैया जौन हमरे पुरान मित्र रहे ना। तो का भय है? अरे अब ना पूछो, उहे हम गए रहन भागा भागा, पता चला अस्पताल में भर्ती हैं, आखिरी सांस गिनत हैं। तो गएन, तो बेचारे हाथ पकड़ के रोवे लागे, कहिन हमें अपने मरे कौनो चिंता नाहीं रही, हमार बिटिया एक ठू है, एकर शादी बियाह नाहीं हुआ था, यह छाती पर यहाँ बहुत बड़ा बोझ लेके जाई थी, हमें चैन ऊपरहू ना मिली। तब भाई बचपन के साथी हुए, हम कहेन भाई देखो हमार बेटवा है, हम अपने बेटवा से शादी कर लेब, ई चिंता तू छोड़ के जाओ, ई जिम्मेदारी अब हमार होइ गए। तो अब वह सोची थे विजय के बियाह वही से कइ दी। अरे बेटवा भले तनी भर सांवरी है, लेकिन बेटिया का चाल चलन बहुत सही बात है, बहुत काम काजी बेटिया है वो। गजब ना भय अम्मा, काव कहै। फूलमती, फूलमती नाव है बिटियावा का, साँवर साँवर है, बहुत नीक बिटिया है। अरे एक दाईं हमें चौराहवा मिल गई रही, तवन कहै चलो भौजी हम तुम्हें घरा तक छोड़ के आई, आई चौडगरवा तक छोड़ के गई है। बोली बात ओकर इतना नीक है कि का बताई, जीव जीव आतर मानत है उ। लेव भैया आइ गए, आओ भैया आओ। हाँ बप्पा बताओ। बताओ कि भैया रामदास के बिटियावा है तू देखेन हो, तो वह बेचारे आज आखिरी सांस ले लिहिन और मौके पर हम रहेन, तो हम वचन दे दिहन कि हम अपने बेटवा के बियाह कर दे तोरे बिटिया से, तू निश्चिंत रहो। अब बप्पा ई काव कियो है, मित्र तोहार रहे, तू जो कहूँ हेर वेर के कह देते हो, हम ही काहे बझाए देव करियठी से। अरे भैया ऐसा ना बोलो, बहुत बढ़िया स्वभाव का, चाल स्वभाव बहुत बढ़िया है। तब हम कहने तो मित्र के हो, हम नीक के जानी थे, बचपने से जानी थे, बहुत बढ़िया बिटिया ही। अरे बप्पा बढ़िया ही तो खाली वो चाले स्वभाव देख जात है। चार दोस्त से लइके निकल तो सब का कही, हमार हंसी उड़ाई है कि नहीं? सबका एक से एक फैशनेबल बीबी ही, एक से एक रील बनावे वाली ही, सुंदर सुंदर ही, तमाम ही। अब हमारे यही करिया करिया रही हो का, मने कहाँ हम करिया जामुन से लेके घूमब? ऐसा है, देखो हम जबान दे चुके हैं, ठीक है? अब जबान दे दिहन तो दे दिहन, अब आज तक वह भाई जो हम घर में चाहे ना, ठीक है? चुपचाप शादी कर लो, बहुत बढ़िया है, तोहरे मम्मी को पसंद है, घर भरे को पसंद है, ठीक है? खाली रूप लेके का करे बे? आय घाम में जैसे चार दाई धान बैठा दी, तैं वैसे करिया हुई है, अच्छे से गोरा गोरा रंग कोनो ऐसन परमानेंट रंग होत है? ठीक है सांवरी। हम बप्पा ई बियाह करब नहीं, चाहे जौन हो जाए। ए, विजय की मम्मी, तनी उठाओ हमार सोटवा तब। है देखो ससुरिया के जबान लड़ावत है हमसे। ये नहीं करिए, करिए तो तोहार बाप। हाँ, तो हमार बापे करिए, हम ना करब। उठाओ सोटवा, मारी सारे के 20 सोटा, हाथ गोड़ तोड़ बैठाई दी, बस ये सही हो जाए। रह दो, रह दो, रह दो, रह दो, रह दो, चुपाई मारो, चुपाई मारो, करी ना, हाँ, देखो करी। अरे भैया, काहे नहीं मारी जात हो? जब जानत हो कि बापा अपने वाली करत बाटे, जौन मेर चाहिन तौन मेर किहिन हो आज तक है। तीन जनी बच्ची रही, उन्हों सबका ऐसे ही किहिन है। जाने क्यों लड़का तक नहीं केहू देखाइन है। और देखो हम कौन मेर बाटी, तार भैया कौन मेर बाटे, ठीक है? तो ले आए हमें। अरे भौजी, तू तो हइये ही बढ़िया। हाँ, तोहरे दाई तो ठीक ही रहा भैया, भौजी और तोहरे सबके भाई, हमारे ही है, बताओ ले, तो का करिए, ठीक हम्मे खातिर कह दीन है। आई चुपाई मारो हे भैया, जौन होई गे तौन होई गे, जानो जिद के कोनो फायदा है नहीं। चलो अच्छा, चलो बहरा, चलो, चलो, हमरे सब बाबा मना ले थे छोटका बुआ कहिया। अच्छा हे भैया, सुने, सुन, जब जानत है तोहर बप्पा अपने मालिक केहन जिंदगी भर, वो पूरे जिंदगी अपने मालिक केहन, केहू का सुने नाई है, जाने? चाचा तू दामाद है, तोर भौजी है, देख ले, हम बाटी, अम्मा रे, कबो केहू सुनिन होई है, कबो नाई सुनिन होई है, जाने? तो बच्चा हो, चुपाई मार के जौन में करत है, जहाँ उन्हें पसंद आए गए, तो उन्हें करे दियो। अब केहू के बेकार नाई निकरा है बच्चा हो, जाने, केहू बेकार नाई निकरा है, तो तोहरे बप्पा अपने मन का करे तो करे दियो, बेकार निकली तो तू कहे। तोहरे सबके कहे हम बियाह कइ ली थे, लेकिन जान लो बियाह खाली तोहरे सबके खातिर करी थे। हम पत्नी के रूप में स्वीकार करब नहीं, बस यह घर के बहू के रूप में तो आई जाए रहे, पत्नी के रूप में न रही हमार। बाबूजी, आपका बहुत बड़ा एहसान है हमरे ऊपर, आपका एहसान हम कबो ना चुकाए पाइब। अरे ऐसा ना बोलो, एहसान तो जान लो हमरे ऊपर है कि इतना सुन्नर, इतना हीरा जैसन पतोह है हमें मिली गए घर ही में। बैठो आप, बैठो, आपके लिए दूध लेके आई थे। नहीं, दूध दूध ना लाओ, हमारे हन बतावे कि हम सुबेरे जाई थे शहर के लिए वापस अपने ड्यूटी पर। हाँ, जानो, और बाकी अब तुम्हें घर रहे को तो भाई घरे रहो, में कोनो दिक्कत नहीं है, लेकिन हमार तोहार कोनो रिश्ता नहीं रही, हम चली थे वहाँ बहरे सोए रहबे और फिर सुबेरे निकल जाब। हम जानी थे कि हम आपके लायक नाई ही, लेकिन उहाँ हमार कौन गलती है, आप पे बतावा जाए। तोहार गलती नाई है, लेकिन हम झेल ना पाए भाई जिंदगी भर, ठीक है? ये नाते तुम्हें अब्बे से बताई दी थे, जितना दिन रहे को उतना दिन रहो, और जब तोहार मन भर जाए तो चाहे तो अपन तू दूसर कह सकत हो, जाए सकत हो वापस। हम कहाँ जाबे, हमरे और क्या है, जवन हो तवन आपे हो और आपके परिवार है। बस एक विवाहिता नारी के लिए ओकर पति ही सब कुछ होत बाटे, ठीक है? अब हमार नई नई शादी भय, हम जाब तो हमार भैया हमार भौजी कितना दुखी हुई हैं, बताओ। वे बियाह गौन कइ के छुट्टी पाइन है, उन्हें कितनी टेंशन हुई, हम सब मर गई हमारे टेंशन के। तो ठीक है रहो, लेकिन पति पत्नी नाई हमें सब रहा, बाहर वाले चाहे जो जाने, हम तू आपन जाने रहो का होई। और हाँ, हमरे मम्मी पापा ई ना जाने कि हम तू अलग सोवा रहन। हम केहू से बतावे तो नाई जाबे, ठीक है, आपकी वजह से, लेकिन ई बताओ, अगर आप बहरवा सोइबो तो मम्मी पापा नाई जानी है? अच्छा, हाँ, कहू तो सही। तो ठीक है, हम नीचे में बिछाए के सोई जाबे। नाही, आप नीचे ना सो, नीचे हम सोई जाई था, आप बेडा पे सोई जाओ। आप नीचे सोइबो, ई शोभा दी, आप सोचो, ई हमरे लिए चलो तोहरे कहा मान लीत है। अच्छा अम्मा, अब चलित है। का बताई भैया, हम नाहीं जाने रहन इतना जरूरी काम तोहार आइ जाए। हाँ, नहीं का, ना हो तो पतोहियो के लिहा जा बच्चा। नाही अम्मा, देखो नहीं छोड़ जाई तोहरे सेवा करे के लिए, और ओकरे बाद में जो रूमवा लिहे है, तीन चार जने मिलके लिहे है भाई, कि खर्चा कम लागे, तो इन सब साथ में रहा जात है। इन्हें ले जाब तो अलगे रूम लिए के पड़ी, अलगे खर्चा बढ़ जाई, तो अभी रहे तो कुछ दिन, तो बाद में देखा जाई। अच्छा भैया, ठीक है, जस ठीक समझो तस करो। का कहे भैया, इहे हुए नौकरी कहिया। आपन बिजनेस हुए तो ठाठ से घरे रहो, नौकरी कहिया कब के बुलाए लिए, तहाँ पहुँचे के पड़े, कौनो पता नाहीं है। अब देखो, अबहीं 2 दिन भा है बियाहे कहिया, हुआ नौकरी से बुलौआ आई के वहाँ जाए के पड़ जात है। अच्छा, अब चलित है, देर होत है। अम्मा पाए लागी, भौजी पाए लागी। खुश रहा बच्चा। खुश रहो देवर भैया। हेलो विजय, कहाँ हो बताओ ई? अरे आई गएन, आई गएन यार, उ घरे चला गए रहन ना, कुल बड़ा ट्रेजेडी हमरे साथे होइ गए, ऐसन कुछ होइ गए कि का कही बतावे लायक नहीं। विजय, हमें बहुत डर लागत है, का भय बताओ ई, बताओ ऐसन कौन चीज तोहरे साथे होइ गए जौन तू इतना गोपनीय रखत हो? अब आइत है, आइत है, वहीं आइत है तो मिलके बताइत है। ठीक है, अच्छा आओ, हम यहीं 1 घंटा से खड़ी होके तोहार इंतजार करी थे। सॉरी यार, तुम्हें इंतजार करे पड़ा, काव कही, एकर बड़ा तकलीफ है, लेकिन अब काव कही। विजय, पहले वो बात बताओ, कौन बात बतावे के कहत रहो? बताओ, हमें बड़ा टेंशन होए रहा है। अरे पूजा, घरे गए रहे ना छुट्टी महिया, इतना गड़बड़ होइ गए, काव कही, हमरे पापा जबरदस्ती बियाह कराए दीन हमार यार। काव कहो, कैसे तोहार पापा करवाए दीन तोहार बियाह? बताओ, ये प्यार तू हमरे साथे करबो, बियाह केहू और के साथे करबो, ई तो नाहीं हो सकत है। अरे यार, जैसे फिल्मिया में नाहीं होत है, बाप लोग अपने मित्र का वचन दिए रहत हैं, बस बिटिया बेटो को जबरदस्ती बियाह कराए दिए थे, सेम ऐसे हमरे साथे होइ गए यार। काव कही, तू विश्वास नहीं करबो, हमरे पापा के मित्र रहे और मरते दिन मरते पता नहीं का उनसे वचन लइ दीन, वो दइ दीन, साला हमार बलिदान होइ गए वही महिया। मजबूरन हमें बियाह करे के पड़ा, लेकिन एक बात है, बियाह में बताई दिए रहे, मेहरारू से बताई दिए ना कि तू हमार मेहरारू नहीं, घर वालन के खाली पतोह रहबू, बहू बन के रहो, लेकिन हमसे कोनो मतलब नहीं है। तू विश्वास नहीं करबू, सुहाग रतिया में हम नीचे वहाँ लेटा रहन बेडा के, वो ऊपर आ रही, काव कही अंते अंते सोवा गए रहा। खैर। विजय, तू हमरे साथे बहुत बड़ा धोखा करत हो, बहुत बड़ा धोखा करत हो। जानो, अलगे रहो, एक्के में रहो, ऐसे का मतलब रखत है, जब दोनों जने शादी कर लियो है? विजय, विजय, ऐसा नहीं करे चाहिए तुम्हें। अरे यार, पहले हमारा पूरा प्लान सुन लियो, ठीक है? घर वाले बहुत कहते रहे, "लेके जाओ, लेके जाओ", लेके हम काहे नहीं आए, बहाना मार दिया। हमार प्लान ये है कि यहाँ से अब की चली थे, तू हमरे साथे चलो, ठीक है? साथे चलो और रहो। जैसे ओकरे कुछ ढंग सहूर तो है नहीं, देहाती हुए, गबद्दू है, हमरे घर वाले कब तक झेली हैं? हम बताए देन, हमसे मतलब ही नहीं है, हम अलगे सोई थे, वो अलगे सोवत हिन। तो जब हमसे नहीं मतलब है, घर वाले कचाए गई हैं और तू रहो, तो सबके इतना सेवा कई के हमरे महतारी बाप के दिल जीत लियो और इतना कह लियो कि वो अपने आप भाग जाए, सोचे अब तो दूसरे आई गए। बताए दे हमारे फ्रेंड हुए, ठीक है, फ्रेंड बन के चलो। और ओकरे बाद तो का पूछे के, आगे समझ सकत हो। जब तुम्हें देखी है तो वैसे छिचियाई दिए, कलूटी है करिया जामुन ही। हाँ ठीक है, तब चलो। तब चलो, अभी आए ना जो, तब चलो। घर वाले काव कही है, कहीं गए रहा ना। अभी रह दियो, कुछ दिन ऐसे बीते दियो, टहरा घूमा जाई, ओकरे बाद चली थे, तब तुम्हें लेके चली थे, ठीक है? और ओकरे बाद तू इतना अच्छा आइली हो हमरे घरे कि दोस्त से मेहरारू हो जाओ। अरे अम्मा, तोहरे बहुत जुआ है, बहुत जुआ है, अतना जुआ है कि का बताई। अरे बच्चा, जुआ में तो सही बहुत रहे, बड़का बहुत हेरत हैं, बहुत हेरत हैं, हे भगवान, हमें जैसे पतोह दियो वैसे सबका दियो, ताकि सब जोड़ाए। बड़का तो हमरे रहबे कहीं सूर्यमन, छोटका मिली वनहु से नीक। हमार बच्चा, जतना तू हमार सेवा करत हो ना, भगवान करे हमार पुतहु तो जुग जुग जुड़ाओ। अम्मा, तू हमें मिल गयू, हमें ऐसन घर परिवार मिल गए, अब हमें कुछ नहीं चाहे, भगवान हमें सब कुछ दे दिहिन। अम्मा पाए लागी। खुश रहो बच्चा, खुश रहो। पाए लागी, पाए लागी। खुश रहो, खुश रहो। अरे भैया, ये क्या हुआ है? अम्मा, ये हमार दोस्त हुए, शहर में रहथिन, और बहुत बढ़िया दोस्त ही है। बहुत बढ़िया किहो आप, बहुत बढ़िया किहो, ले आयो। चलो, हमार एक ठो सहेली हो गई। अरे यही हुआ तहार पत्नी। हाँ यार, ये हुआ, देखा थे कौनी में मलिची। अच्छा ठीक है, इन्हें लेके चलो कमरा में, आराम करो, हम कुछ चाय नाश्ता बना के ले आई आपके लिए। दीदी लियो, चाहवा पी लियो। हाँ, हाँ, काहे ना पीबे, चाय तो बहुत बढ़िया बनाई हो बच्ची, देखे में बहुत नीक लागत है। अच्छा ऐसन है ना, आप चाय वाय पी लियो और बाथरूम में साबुन, तौली, शैम्पू, कंडीशनर कुल दयान है, जाओ नहा लियो, तब तक हम दीदी से बैठ के बतुआई लेई। देखा थियो, एका कौनो फर्क नहीं पड़ा, दूसरे मेहरारू तो बवाल कइ लेती, केका लेके आयो, केका लेके आयो, तो डेरातो रही होबू, देखा तो, कितना खुशी तोरे आए। स्वभाव के तो बहुत ही अच्छी बाटी है। हम जैसे आए, जैसे इन्हें देखें, तैसे हमें लाग गए कि बहुत बढ़िया है, जान लो पगली ही है। चैया पी लो बाबू आप, और जाओ नहाए लियो, नहाए धोए के फ्रेश हो जाओ, तब तक हमहू दीदी बैठ के बतुआई, तो ओकरे बाद तुहू आओ, तब तीनों जने बैठ के बतुआवा जाए नीक के ती। ओकरे बाद तो फिर दाल चावल सब्जी रोटी बनाई। ठीक है, ठीक है, जाइत है। दीदी, आप बहुत सुंदर बाटी, बहुत नीक लागत हो हम्मे। हाँ, ये तनी उज्जर उज्जर जैसे एकदम दूध है। तुहू तो सुंदर हो, तुहू बहुत सुंदर हो, बहुत अच्छी है वो। नाही दीदी, हम का सुंदर ही, हम सुंदर उंदर नाही है, तू हमें बहुत नीक लागत हो। दीदी, हमरे सबका ना गाँव में यहाँ घामे घामे काम करे के रहत है, तो दीदी हमरे सब कैसे सुंदर रह जाई बताओ? तो गाँव में यहाँ कौन कौन काम करे के रहत है? अरे ये चौका बर्तन करो, खाना पानी बनाओ, तो ये तो घर के अंदर ही होत है। नाही दीदी, बहुत काम करे के रहत है, चौका बर्तन, खाना पानी, धरना उठौना, बिनना पछोरना, गोबर पानी, मोहारा दुआरा, चन्नी ओसारा, खड़ंजा कुल बहारे के रहत है। ओकरे बाद में जाए के खेते में से दुई बोझ चरी काट के लावे के रहत है, ओकर बाले के रहत है, भैंसी खवावे के रहत है, आउदी उलचे के रहत है, फिर गोबर ले जाए के बहावे के रहत है, ओकरे बाद खेत के सीजन I जाए, निराओ बैठाओ, कुल काम करे के रहत, गन्ना के सीजन I जात है, फिर गन्ना छीलो, लादो, बान्हो, ढोओ, टाली पे लदाओ, फिर भेजवाओ, फिर एक जनी बूढ़ा बाटी, उनहू के सेवा बर्दाश्त करे के रहत है, नहवाओ, धोआओ, कपड़ा लत्ता सब के धोओ, उनहू के धो, उन्हें के सेनुर बिंदी लगाओ, बहुत काम रहत है दीदी, एको मिनट बैठे के नाई मिलत है। अरे बाप रे, तभी बताओ अकेले तुम कैसे कइ लेत हो? ऐसन है ना दीदी, देखो तू बहुत सुंदर हो, उज्जर उज्जर हो, तुहे ये बहुत मोहातो है, तो एक काम करो दीदी, तू हूँ इनसे बियाह कइ लियो, बस कामो आधा आधा हो जाई। तू घर में रहो ना, चौका बर्तन करू, चन्नी मोहारा बहारू, खड़ंजा बहारू, और खाना पानी बनायू, और हम चली जाब खेते में काम कइ के आई, तो हम खेते घामे घामे कइ लिए, तो हम करिया हो जाब, कोनो दिक्कत ना है, करिया करिया ही। लेकिन दीदी तू उज्जर उज्जर दूध जैसा नहीं हो, तू घर ही में काम करू, इन्हीं से बियाह कइ लो, इन्हीं के साथे रहा जाई दोनों जनी, बस तुहे मोहिए साथे हमहू मोहाए लगी हैं। काहे, तुहे नहीं मोहाते? हाँ दीदी, वो बियाहवै से हमसे अलग है, हमें अपन मेहरारू अहरारू नाय मनते, लेकिन दीदी का करी, उनके गलती नाय है, गलती है बाबूजी का, हमरे बप्पा कहिया, हम करिया करिया ही नीक ना है दीदी, और लेके आइन इनके सर पे हमें थोप दीन कि जबरदस्ती शादी करवाए दीन दीदी, तब इनके कोनो गलती नाय है। हाँ। हाँ दीदी, सही बताइत है। अब हमरे जौन सासू अम्मा ही ना, इनसे कोनो बात ना बतायो, ठीक है ना? हमरे सासू अम्मा बहुत दुखी हुई हैं, बहुत दुखी हुई हैं, ठीक है? हम ये ना मानते वानते। और तू दीदी गोरहर गोरहरी, उज्जर उज्जर, खूब उजली उजली, तो तू का बहुत ज्यादा मोहात है। अच्छा, तब ई बताओ, हम इनसे शादी कइ ली तो तुम्हें तकलीफ नहीं हुई? नाही दीदी, हमें कौनो तकलीफ ना है, वो तुहे मोहाई है और तू हमें मोहात हो, बस हम तीनों जने नीक के रहा जाई। हाँ दीदी, और बहिरे से हम काम कइ के आइब ना, तू खाना वाना जब हम काम करब बहिरे तब बनायो, ओकरे बाद हम बनाइब खाना, तोहार खूब सेवा करब दीदी, खूब सेवा करबे। हम एक बात बताई दी, आपके जैसन कौनो औरत नाई हुई है, आप हीरा ही हीरा। हाँ दीदी, अम्मो हमरे यही कहा थी कि हम हीरा है हीरा। कितनी भोली है बताओ, देखो ये भगवान के विडम्बना। दीदी, नहाए हुई है वह, चलो तू नहा लियो, और तू नहाए के दीदी बस चलियो, हम कपड़ा तोहार धोए दिए। आई गए आप? ठीक है, आप बैठो। अच्छा दीदी, आप दोनों जने बतुआओ ना, हम चली तोहरे नहाए के लिए ठंडा ठंडा पानी भर देई और शैम्पू ले आई। हाँ, ताकि तू नहाए लियो। देखियो, कत्ता काली कलूटी है, बताओ, ओकरे साथे जिंदगी गुजर बसर हम कै पाइब? हैं? ऐसन मेहरारू के का कही। अब एक काम करो ना, लाओ जल्दी से हमहूँ तुहूँ बियाह कै ली और ठीक से रहा जाए अबहीं। देखो विजय, हम इतना बड़ा पाप नाई कै पाइब। इतना नेक दिल के इंसान ही, इतना नेक दिल के इंसान, इतनी अच्छी है, इतनी अच्छी है कि हम तो जानित है ना कि ऐसन स्त्री कहूँ करोड़ों में एक होत ही, जौन आपका मिली है, ठीक है? तो हम नहाए धोए ली, खाए पी ली, हमें ले चलो स्टेशन बैठाए आओ, हम चली जाई अपने घर। हम एकरे बीच में आए के एकर दिल नाई तोड़ा चाहित है। बेचारी खुद कहत रही कि आप बियाह इनसे कै लियो और रहा जाई तीनों जने, लेकिन हम ऐसन गलत काम नाई कै सकी। भगवान के का हमें नरको में जगह नाई मिली। अरे पूजा, तुमसे ऐसन कहत रही बियाह कै लो तो तू कुल रास्ता के कांटे हट गए। हम तो सोचत रहे कि रोवे, झगड़ा करे, बवाल करे, तब कौन दिक्कत है यार, तब तो चलो कै लीन जाए, आजे चलो चली मंदिर में कै ली। अब पता नहीं कान काहे विजय, तोहारी शब्द सुन के, तोहरे मुंह से सुन के हमें इतनी घृणा हो रही है तुमसे, इतनी घृणा हो रही कि हम का बताई। अरे यार, ई का बोलत हो? अरे जाओ विजय, तुहैं तो चुल्लू भरे पानी में धंस जाए के चाही, डूब मरे के चाही। ई बताओ, उ स्त्री इतना आपके सम्मान करत ही, इतना मानत ही, आपके महतारी बाप के इतना सेवा करत ही, आपके घर दुआर के इतना काम कर रही है, घर से लेके बहरे तक, आपके गर्लफ्रेंड के इतनी इज्जत, इतना सम्मान की, इतना सेवा कर रही है, आप वोकरे बारे में ऐसन कहा था? नालत है, हम आपसे ई उम्मीद नाई किहे रहन। अरे जाओ विजय, ओकर अच्छाई, ओकर क्वालिटी इतने समय में हम पहचान गए, आप नहीं पहचान पाए। आपकी बीवी थी, आपकी पत्नी थी, आपकी धर्म पत्नी थी, आपको पहचानना चाहिए। अरे यार, हम तुमसे प्यार करी थे बाबू, ऐसन काहे तू बोलत हो? विजय, प्यार तू हमसे नाई, हमरे रंग, हमरे रूप, हमरे सुंदरता से तू प्यार करत हो। अगर प्यार तू हमसे करते हो ना, तो सीमा से अच्छी लड़की हम नाई है, भले काली है, लेकिन ओसे सुंदर अच्छी हम नाई ही। हमार खाली शकल सुंदर है और ओकर पूरा आत्मा सुंदर है। बस इतने है कि हाँ, हम खाना पीना खाए के हम स्टेशन छोड़ दो, हम चलित अपने घरे। आप अपनी फैमिली से अपने साथ खुश रहिए। दीदी, चलो नहवाई दी, पानी में भर के अगोरित बाटे। नाही सीमा बहन, हम नहाब वहाब नहीं, अर्जेंट हमरे ऑफिस से फोन आइ गए, हमें अर्जेंट जाए के पड़ी, तुरंत जाए के पड़ी, यही वक्त जाए के पड़ी। दीदी, ई तो अच्छा नाहीं लागत है, तू आइ रही, हम बहुत खुश रहन, हमें बहुत नीक लागत रहा आने के। दीदी जाओ ना, रोको एन्ने बाबू, रोक लियो। नहीं, नहीं, सीमा जाए दियो, इन्हें बहुत जरूरी काम आई है। ठीक है, लेकिन बाबू, दीदी के लावा किहो, जब जब आयो आप, तब तब ले आयो। सीमा, चलो, हम तुम्हारा मेकअप कर देती हूँ। अरे दीदी, हमरे करिया रंग पे कौनो मेकअप नहीं काम करी। देखो सीमा, तू कितनी अच्छी लागत हो, कितनी सुंदर लागत हो, बहुत सुंदर हो सीमा, बहुत सुंदर हो तू। अरे दीदी, हम तो जिंदगी में नहीं सोचे रहन, आज तू आई तो सरप्राइज हुआ, हमें सिखाई दियो मेकअप करे कहिया। अच्छा विजय, अब हम चली जाब, ठीक है? चली सब ऑटो पकड़ ली थे चौराहा पर, सीधे जाके बभनान उतर लिया, बभनान से ट्रेन पकड़ लिया, सीधे जाके बम्बई पहुंचब। अब तू जाओ तोहरे सब घरे, हमें चले दियो। अम्मा, नमस्ते। खुश रहा बिटिया, खुश रहा। अपने ब्याह में बुलायो बच्चा हमें। भगवान तहार जोड़ी बहुत जल्दी बनाई दे। दीदी नमस्ते, बप्पा नमस्ते। खुश रहो बच्ची, खुश रहो। खुश रहो बहिनी, खुश रहो, आई जाई केहू। हाँ बप्पा, बहुत जल्दी आइब। सीमा के लड़के के बरही होई अगले साल, तब हम आइब। जा दीदी, तू बहुत मजाकिया है। नहीं सीमा, अगले साल बरही होई लड़का के तोरे, अब हम आइब, कपड़ा लेके आइब। विजय, बाय। सीमा, बाय। दीदी, बाय। बाय, बाय पूजा। सीमा, सॉरी यार, आज से चलो नई जिंदगी शुरू कीन जात है।